सुनो, सुनो गांव वाले, इस गांव दुर्दशा देख के टीएलसी विभाग वाले आवत है सबके नौकरी दे। जे जे बेरोजगार होय, उ बनवारी के महुआ करे चला जाए, वही सबके नौकरी मिली। सुनो, सुनो गांव वाले, एक बार फिर से बता देते ही, कान खोल के सुन ले जा। का बा भैया, का सुनावत है? हम ई सुनावत ही, अपने गांव में डीएलसी विभाग वाले आवत हैं। ई का होता? यार दादा, एकरे बारे में हमहू नहीं पता है, हमका बोले जाओ गांव तू बोल दे, हम बोल देते। अगर तोके बारे में पता करे का है, तुम उनके महुआ तरे जा, मुझे तो सब पता चल जाई और नौकरी मिल जाई। ठीक है, हम अउबो करब, अपने गांव के बेरोजगार लड़किनों के लिए आई आओ। हाँ, सब बेरोजगार बताई दा। ठीक है। ठीक है, हम जाते हैं, जा समय पहुंच जा। ठीक है, जाते। ठीक है, जाते ही। सुनो, सुनो गाँव वाले। समझे बे सनीमा, बाबू हमरे बउराइ गए हैं बे। काय का हुआ? अबे हमारा बा केन्ना उम्र है भैया, अब हम पढ़ते लिखते काता जाते कमाए। हाँ बे, तो सही कहा था, तोर का उम्र ही है। हाँ बे, उनको के समझावे अब? हाँ बे। कबे ले घर में तो रहन, दिन में गाँव में लुकलुकाबे करबे, कोनो कामो धाम करबे, कुछ सुने के ना है? का सुने? अरे गाँव में कोनो विभाग वाले नौकरी दे आई है। कौन विभाग वाले आई हैं? अरे कोनो आई, हमका पता ना है, लेकिन सुने नौकरी बांटत है, करबे तो ना है? का पाउब त कह लेबे। चला वहीं गजोधर के महुआ के नीचे बुलाए हैं, चले खुद चला। चल बे सनीमा। ठीक है, चला। हमहू चलब। चल, चल बे, तोहरो काम लगवाई दी। अरे आवा बैठा फॉर्च्यूनर में, गाड़ी बा हचकउआ। खस यार, का हुआ? तेल खतम होइ गवा। का यार, सरकारी आदमी हो, तेल लावे गाड़ी में। अरे यार, हम एकदम छलका रहे यार, 1-2 लीटर जनाता नहीं थे, सूख गई है टंकी पूरा। ऐसी अच्छी तो दादो वाली फुलफुड़िया है। अरे यार, एकदम नंबर 1 के गाड़ी है, देखा था मॉडिफाई वोडिफाई करा है, नंबर 1 की गाड़ी। अब चुक गत का कर, चला ठेला। का यार, तुम बताओ। गियर लगाओ। गियर लगाए, चाप के ठेल एकदम। क्लच छोड़, क्लच, क्लच। हाँ, छोड़ा थे। यार, हमका लागत ना स्टार्ट हुई यार, तेल ही के चोक हुक लइया है एकदम। ए, चोक में ले ले, तू उतर के ठेला। गदास बैठ के बैठा, हम ठेला नहीं पावत ही। चल ठीक है, ठेला तही। चल ठेले, चाप के ठेले एकदम। चाप के ठेला बार एकदम। चल, स्टार्ट हो जाए चाही। हाँ, हाँ। होई, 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 होई। जल्दी भाई, होई, होई, होई। चलिए। अबे हट, सुना ना, आगे हम खड़ा हो। हट बे, हम खड़ा हो ना। साले सब ज्यादा पढ़ा लिखा है, हम खड़ा हो आगे। पढ़ा लिखा घंटा है, स्कूल के बहाने ले जाके लौंडिया घुमावत रहे, पढ़ा लिखा है। साले नहीं तो हम लौंडिया घुमावत रहे, पैसे देत रहे का, हमार बाप पैसे देत रहन बे। हट, तू ना खड़ा होबे, बड़ा हम है, हम आगे खड़ा होबे। बड़ा खड़ा हुआ। ये यार, बगिया में आदमी हमका मार दिखात है, बगिया में धरे हैं का मीटिंग? अरे, बगिया में था बोले रखे हैं कि पेड़े के नीचे छाड़ रही, सारा आदमी आके वहीं बैठी हैं। अच्छा, इहो बतिया तू सही कहत है। तब यार, गड़िया लेहे चली ऐसे। कहाँ दिखा था खंडर रास्ता, कहाँ ले चलबा? तारा मुँह हाथ टूटी, हमरो तोड़बा। चला ठीक है, कहा था यहीं खड़ी करी, पैदल ही चली। हाँ, पैदल चला। चला, हाँ, चली। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे यार, फाइल लियो यार। पेनिया यार। पेनिया हमारे पास का, तोहरे पास बा। हाँ, हाँ, हमरे पास है यार। हाँ, तो दादा, ई बतावा, तोहार इतनी उम्र हुई है, तोका कौन समस्या हुई है, जौन तू नौकरी ले चला आया? ये लौंडे लपाड़े नौकरी ले आवत हिन। का करी सर, अकेले आदमी यही काम धाम न करे तो खाबे का ही, बरिया ही नौकरी ले। देखा था साहब, इन्हान ठेले तो हाँ। अरे, पहले ना पीछे करे ना, बहुत लेवल बन का है। पीछे कर दे यार। ये ठेला था बे, पीछे जौन दादा है, ऊपर भार आए पड़ा था है। ई ठेले सी। ई ठेले सी। नहीं, ई ठेल। नहीं दादा, ठेले। अब शांति से तोहन तीनों खड़ा रहना, तबे तीनों लात मार के भगाओ बे, एको काम ना देबो भाई, दादा केवल देब बस। अब आन ठेले ना बे दादा तोहन। हाँ, चला दादा, ई बतावा, तोहका पेंशन लेके उम्र में तू ये काम करे चला आई यहाँ? का करी बच्चा? काहे खेते होते पेंशन ना होत का तहार? खेते ही नहीं बे। चला ठीक है, सब बात छोड़ा, बताओ कई साल के हा? हम 70 साल के है। अच्छा दादा, तू 70 साल के है। दादा, तहार नाम का है? छोटू। देखा था साहब, फिर खोदता है ना हम। के अबे दादा खोदता है? तोरान सारे बदतमीजी करे ही है। जा, जा रे, नौकर लौटक दुई पड़ाका मार के उ लबर लबर करता है, जा। मार के आओ दुई पड़ाका। सारे हम तो कब्बे देखा दे, दादा ठेला था, दादा चुटकी काटा था, अब दोबारा जिन करे ऐसी हरकत। ठीक है। तो यार दादा, ई बतावा, तू कहाँ तक पढ़े आहा? हम इंजीनियरिंग करे है। का दादा, तू इंजीनियरिंग करे हा? तब तो यार दादा, तोहार डीएलसी विभाग में पक्की नौकरी है। डीएलसी का आटे? अरे दादा, डीएलसी मतलब धान लगावे सेंटर। अब मतलब हम इंजीनियरिंग के धान लगावे सेंटर में काम करब? इतनी तोहार एज होई गई है का, तोका यहीं क्यों काम में धरी? तोका यहीं का हम विधायक बनाए दी, बताओ, बताइए। जौन काम देते करा, करा ना, जा अपन काम देखा फिर। चला अच्छा करब, लेकिन कल से आउब, आज हम ना करब। हाँ, तू कल नहीं, परसों से पगारो बताई देता है। कितना मिली? संझा तोका जात के टाइम 200 रुपया और दोपहरे रसगुल्ला तोका पानी पियउबे। ठीक है। और तोका काम का करे का है, बताई देते है। काम ई करे का है, जौन धाने के चारों के मेड़ रही, ओका तोका बांधे का ठीक से। एकदम तगड़े से बांध दे। हाँ, ठीक है, तू जा फिर। जाता है पक्की नौकरी। चल बे लौटे, तई आओ। हाँ, बतावा। चल बे लौटे, तई अपन नाम बताओ। लौकेश सरकार। अबहीं ये देखा था, चप्पल ना उतारा, 50 चप्पल मारा, वहीं सारी सरकार तोहार निखरी है वहीं। 10 ठी हम आउ चाबा उतार के। सही बोल नाम अपन। लौकेश, लौकेश। हाँ, लौकेश। कई साल के हा? 19। 19। अच्छा, चल तई बताओ, कहाँ तक पढ़े हा? बीए लास्ट ईयर है, यही फाइनल होइ, जेकरो बियाह करे के बाद 2-4 साल में चुन्नू मुन्नू टहरे लगी, हमरे घरे खेलावत पड़ा रहबू है। तोहर नियन जीवन परिचय लेबे ना बैठा, जीवन पूछो तन संदेश बताओ। हाँ, बताओ, तई ई बताओ, कहाँ तक पढ़े, वही हिसाब तोर डिग्री देब ना बे हम तो। बतावत है, बीए फाइनल होए वाला है पिछाल। हाँ, तो चल ठीक है, तोर का काम है जनता हुआ? कौन काम है? तोर ई काम है कि बेहन लिया ढोए पहुँचाए का, उचारे का है। और जाने बे, तोका दोपहरे समोसा और चटनी मिली पानी पिए खातिर, और शाम के घरे जात के टाइम 150 रुपया मिली। काम करे हम एक शर्त पाऊ। कौन शर्त पे? हमका समोसा के साथे खट्टी मीठी चटनी मिली तब। अबे तोका दुन्नो चटनी मिली, समोसा मिली, ठीक है, कल कामे आई जाए। मिर्चो मिल जाए हरियर के वाला। सब मिले तो कल टाइम से कामे आई जाए। ठीक है। ठीक है, जा। का बे लौटे, ते इतना छोट के हाथ तोका का जरूरत है काम करे, जौन ते नौकरी ले चला आया है यही? हमका पैसा चाहिए खातिर हम काम करब। काहे ते पढ़ते लिखते नहीं जौन की पैसा चाहिए तोका? पढ़ी थी। ते पढ़े लिखत है तो तोका का जरूरत है काम ले यहीं चला आए ते? हमरे मोबाइल में रिचार्ज ना बा, कमाए के हम रिचार्ज कराऊ। अच्छा, अच्छा, ते मोबाइल ही का सीखा? अच्छा, ये बताओ, कई में है ते सब? हम 8 में। 8 में? चल, 8 में। और तोर नाम का है? सनी। अच्छा, सनी। अच्छा, तोका कौन काम दे दी जौन ते कई लेबे? हमका कोनो सहला काम दे दे। सहला काम ये है कि धान लगावे का, रोपनी करे का है ओकर। तोका हम धान लगावे वाला देखत हई, हम धान न लगाऊ। 8 तक पढ़े ना, धान ना लगाऊ बा, जौन काम देती करे ना, तब वो काम ना देवे, बतावत है। ठीक है, अच्छा दे दे। अच्छा, और तोका पानी पिए के बताई देते दोपहरे। हाँ। रसगुल्ला के सीढ़ा दे देबे और पानी दे देबे बस। रसगुल्लो काहे ना देबा, उ सीढ़ा अकेले थोड़ी को पियब। अरे यार, रसगुल्लवा तो दूसरे आदमी को दे देब, सीढ़ा बचा रही उहे दे देब पिया। ऐसा कर, तू रहा सीढ़ा देख, हमका समोसा के साथे चटनी दे देबा। चटनी? समोसा ही देब, चटनी ना देबे, बताई देते। नहीं, हमका समोसा के साथे दुन्नो चटनी मीठी तीती दे चटनी। चला ठीक है, सब दे देबे, लेकिन कल आ जाए फिर काम। ठीक है, हम जाते ही। हाँ, हाँ, और दो चार आदमी के लिए आया अपने साथ है। ठीक। ठीक है, जा। का बे लौटे, तैं इतना नान क्या, तैं यहीं चला यह काम ले। अच्छा, ई बताओ, तो बेहन सेहन ढोई छीट पउबे? खाली देखे में छोट है, अंदर पूरा खोट है। अच्छा, खोट है। अच्छा, ई बताओ, तोर का नाम बा? आभास। अच्छा, आभास। कौने क्लास में है बच्चा? लुलु लुलु। लुलु लुलु का है सारे? ठीक से बता नहीं, एक पड़ाका मारा। यूकेजी। अच्छा, यूकेजी। तो यार बच्चा, तोहरे खातिर तो यार कुछ काम हम ना, ये जाते अपने घरे वाले कौनो भेज देते चलाउते हैं। अरे खाली देखे में छोट है, अंदर से पूरा खोट। हमहू जानत ही तहार शरीरिया खोट यह है। अच्छा लौटे, ई बताओ, तोहरे घर में कौनो सियान नाहीं रहन का, जौन तई चला आए काम करे? अरे हमरे अम्मी हमरे पापा के लिया चले गए हैं मामा खिया। हाँ। आ हम चिज्जी खाए के पैसा नहीं पावत है। अच्छा। उहे बिना आई है। अच्छा, तोका फिर लौटे तोर काम बताई देता ही। हाँ। पूरा खेते जौन बेहन रही, पूरा छीट डावे का है ठीक तोका। है, ठीक है। तोका जात की टाइम 70 रुपया दे देबै और तोका टाफी ओफी पानी पिए के दे देबै। ठीक है ना? हाँ, और एक बात तो सुन ले, तोर काम है, ई जौन खेते में जितना आदमी लगे रह जाए, सबके पानी पिया कर, रसगुल्ला के और समोसा के, तोका देब ते ले जाए पिया सबके। ठीक है। अगर एक्कौ रसगुल्ला समोसा खाया, वो खेत में गिरा गिरा चापा। हाँ, एक्कौ ना खा। अरे रहाय दे बे, लौडा खाए ले तो का जाता है, अबे तो गरमाई जाता, कल से ना आई कामे ओमे, कल तो चल यार भैया, तो आया यार, ठीक है ना? ठीक है। हाँ, जाई? ठीक, हाँ, ठीक है, जा। तो यार, कहा था यार, आर्यन ला काफी पकड़े यार। चली यार, लेकिन एक दिक्कत, ये साली गाड़ी आपन लोग ना स्टार्ट होती है। तेल त बा हुमन ससुरी के, पता नहीं कार्बेटर में कुछ हो गया, तेल ही सोख लग गया, ये नहीं पता चलता है। चला ना स्टार्ट हो गया, धक्का मार के ले चला। हाँ, हाँ, आवा चली फिर, चला। हाँ। का बा यार, चला यार। अबे रुका रहा यार। अरे चला यार। देखा था स्टार्टिंग होती है, चला चला पच्चर पेल दी ना, तू वही काम करता। इस उतर के ठेला पहले, स्टार्ट नाहीं होती है। ना ठेलू, गधा बैठे बैठे पे उतर के ठेला। अरे यार भाई, स्टार्ट नाहीं हो, ठेल लेबे त का होई जाई? हम ना ठेला बोलब, किक मार नहीं पावत बाटे, गधा बैठ के हमसे ठेलवात बाटे। ले फिर तोरे बात एक किक मार के चेक कर लेते, ठीक है। बे यार, स्टार्ट ना होती है, चल धक्का मार। का यार, सरकारी आदमी तेल ना भराई पावत बाटे, हम इसकी इच्छा तुम कोनो चपरासी साथे चारी तो हम जी धक्का ना मारत। अरे यार आर्यन भाई यार, आज ही तो धोखा देनी है यार गलिया पर। यार आज के काम में रोज के हालत बाटे ऐसे। चल ठीक है, चल तै ठेल, आज चलती घरे तोका एक्स्ट्रा पैसा दे दे भाई। चला। चला ठीक है, ठेले। चाप के ठेले। हो ये, हो ये, हो ये, हो ये, बैठ, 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 बैठ।